ए ससुरे न दिन भर सोइहीं बस दुपहरिया तक। पूरा पसनौर साफ करे के बाटे। ठंडी के सीजन आइ गया, गोबर पथात उपड़ी उपड़ी। ए सारन के कब से भेजे, लेकिन सुने नहीं। हमहिन के साफ करे के पड़ी। ससुरन के जब से बियाह कइ दे ही, मारे हैं सारे एकदम जिया मोहाल कइ दे हैं। ले दुपहरिया सारे वही खटिया में सोइहीं बस, घरे में घुस के। पूरा लागत है मन साफ करी। चली साफ करी बताई। आ रही ले छपरा हिले, अरे बलिया हिलेला, जब लचकई बुढ़ियन के कमरिया, सारा दुनिया हिलेला, जब लचकई हो। ए सारे आवत नहीं आए, दोपहर होइ गया एकदम से। बतावा ससुरन, एकदम निखट घाम होइ गया बा, तनिको कौनो आवन सुनन नहीं आए। सारा दुनिया हिलेला, जब लचके वो कमरिया। आवा दुल्हन आवा। अरे अबू को शर्मात या। आवत ही। अरे आवत यहाँ तो ऐसे आवा। आई बतावा, दोपहर होइ गया भाई, दोपहर तक का करत यहाँ हुआ? का करी बुढ़ऊ, खाना वाना बनावत रहे हैं। तो खाना दोपहर तक बनत है? और का? बतावा, 10 बज गया, एकदम निखट घाम उड़त देखत लागत है ससुर। हमहू कुछ खाना पानी करब कि नहीं? एक लोटा पानी कम से कम लेत आए हो तू। अब हम कहे का पता जौना बुढ़ऊ अरे हाँ, तोहरे कैसे से जवाना। कम से कम चले चाही खेतन ते एक लोटा पानी लेके चले चाही। अच्छा। ना जानत रहे बुढ़ऊ, हम सोचे ना पियासा है, मारे ना लेके। का दुल्हनिया, सुरतिया ले आई है कि नहीं? हाँ बाबू। तो जा फिर। देई? हमका लागत है लाइन नहीं आई यहाँ। वही जेब में पैसा रखा ना, चाहे सुरती ले आई, चली आए हो तू। उ ससुरवा का करत बा? भंडरिया का करत है? सोवत हाँ। ओका सारे जगाए नहीं? जगावत रहे, उठबे ना है बुढ़ऊ। वो तो साला और कामचोर जवन आज दोपहरिया साला सोई। सब 7-8 बजे उठ जाले, सब 9-10 बजे उठा तो। अब का करी? गाड़ी पे लात मारे के रहनो करे। आज मारबा त बिहान कहबा कि हाँ, हमार पतोहिया पता नहीं कहाँ से लई आई है, हमरे बेटौना के मारा था। तब का करबै हम? साला जब सोई दोपहरिया तो मार खाई। अच्छा, चला ठीक है। जा, कर जगावा पहले, जा। जा, जगाए सारे लाते मार के ठेल दिया सबसे। अच्छा। हाँ, लिया का बजा। पूरा इतना साफ करे का है आज। अच्छा। साफ कई के, कल से गोबर पाथे का है, दूसरे जगह हटे यहाँ। ठीक है। हाँ, जल्दी से अगर हो जाए तो जगह अपन हो जाए। ठीक है। जा, जा फटाक से। सुख चैन सब तुझे खोना पड़ेगा, जब वो कहेगी उठ जाएगा तू, जब वो कहेगी तुझे सोना पड़ेगा। करनी होगी गुलामियाँ, देनी होगी सलामियाँ, तो लौट के बंधु। ए दुल्हनिया, लेके आ गया का पानी? हाँ। अरे लइया, लइया। ला पी ला। बहुत पियासा रे, कब से समझ ला पानी के मारा गाना नहीं गवाता है ढंग से। का अब फिर गौआ? गनवा जमत रहन। ए बुढ़ऊ, हम नाही जाने ते, समझा कि नाही? तोहरे बरे तो गावत रहे। हमरे बरे गावत रहन बुढ़ऊ। तो अपने बरे काम के दुल्हनिया सीख ले। बहुत जिन बलबला, ठीक है? सीख ले। नाही, हमका बेटौना ना सिखावत होई, हम सिखाई देत ही। अच्छा। हाँ। वही बूढ़ा के सिखावा करा गाना, ठीक है? सुनाई तो संझा सवेरे का करी? अच्छा, तो हाँ, बूढ़ा के सुनाया, हमका नहीं। ना बताई दे बेटवा के, ना तो फिर पौबो करबा चार बाड़ी। के मारी हमका? ए, हमार मनसेधू मारी, और के मारी? ऊ ससुरा। और का? ओ सर, पहले सोवे से छुट्टी पावे। हाँ। दोपहरी अब सारा गांड फैला के सोवत है। अच्छा। हाँ, भला ऊ छुट्टी पावे तो हम ये बताए हमका। अच्छा। उठा कि नहीं वो? नाही उठा, नाही है। का कहे से? कहन हमरे उहाई लागा है। मारे नहीं? नाही, मारे नहीं। जाए अपन जगावा। पता नहीं कौने नखा में पैदा करे हा, देश का बकैती कराता, इतना दिन होई गवा, सिखाया पढ़ाया हबे ना, बियाह कई दे हा। अबे बतावा साला उठबे नहीं भाऊ। नहीं। पता नहीं का बूढ़ा सिखाएन, का जनी का आप सिखाएन। ये इतना पूरा साफ कर लिया, जहाँ तक साफ कर देबा, वो अपन होई जाई। अच्छा। ठीक है? हाँ, ये इतना अपन होई जाई। अब मौका मिला बा, एका पूरा चिकन कर डाला। ठीक है। जा तो सारे कोका उठावत ही हो। ठीक है, जा। खुरपिया लेते हुए का? हाँ, जा लेके आओ भाई, जा जगाई दे। लेते जाते हैं, आओ। ओए, पहले पेंसिल कर दे। का बे? सारा सौता यहाँ बैठा यहाँ। ए, उठ। उठ पहले उठ। ए लड़के, दे दे। बे, बे, हट। ए सारे बम, बम डाटा था है। दे बे, हट। सारे, सारे ऐसे ना मनबे। अरे बाबू, तू? चल सारे, यहाँ बैठ पहले, चल। अरे काहे ना उठे, तू जगह पे? अरे बाबू, तू करत हा? का भा, का भा? भेजे दुल्हन तो काहे ना उठे? दे, ई आज कपारे पे ही गचर गचर करे लगा, ससुरी कुछ करे ना धरे के ही दिमाग पंचर करत है। ओका का भेज इतना अर्जेंटी काम बा। का बा, बताओ बे? भेजे का एक जगह। बाबू पहले बैठा, बैठा। नहीं सर, सारे तहिन बैठ, हम ना बैठा। गुस्सा लगवा दिया, तहिन बैठ, तहिन बैठ, हम ना बैठा। हम तो सोबे करा, तू चाहे जितना कर। सोवे के नहीं है, तोका भेजत है नेवता। नेवता? हाँ, जा पूड़ी उड़ी खाया बढ़िया से। नेवता, नेवता? हाँ, नेवता। अरे राम हो। अब वो नहीं देखवारी है। हाँ। हाँ, और जाया, हाँ, हाँ। ससुर हरामी। हाँ। और हुआँ कुछ करे जी, नहीं पता लग उल्टा सीधा करे लागे। अरे बाबू, कुछ ना करा, तोहार नौने रोशन कई हाँ, बेइज्जती ना हो पावे। अरे तू टेंशन ही नहीं ले, हमार कपड़ा, बढ़िया, हाँ? हमार कपड़वा लिया है। कपड़वा? चबिया बा, उ रखा बसकवा में, लइ ले जा। तिजोरी के चाबी। हाँ, बसकवा में रखा बा, जा बढ़िया से कपड़े। और सुने, वहाँ उल्टा सीधा ना करे, ते जहाँ जाते उल्टा सीधा कह के आवत है। अरे बाबू, बेइज्जती ना होई चाहिए। अरे तू ओकर टेंशन नहीं ले। जा, जा, जा। जहाँ जा, तोहार नौना रोशन ही कही खाओ। जा, जा, तुरंत जा। जाई? जा। ससुर पगले से जान आफत बची, ससुर के जौन काम कहा ससुर उल्टा ही सीधा करी, आराम कर ले हम। साले हल्दी सुनत नहीं, बकलोल टाइप का है एकदम। का गुटखा उटखा रखा बा का? चली राजा बाबू कहे आए नेवता मिले, आ चली मुँह धोई ले, चली बियाती जा, ओ माई। बाल और झाड़ ली बियाती, क्रीम पाउडर चली लगाई ली, कपड़ा सपड़ा एकदम पूरा राइट। बड़ी बात की आज हमारी वाली नेवता मिली। अगर से तोहके घघरा मंगाई बा। चली पहले पूरी तनी जब चश्मा लगाई ली, लागत बा पहुँचत है। आह। चल राजा, चल धन्नो धोखा ना देहे। का यार, पहिले त ऐसे सीधा ही जात रहे, ई नवा रास्ता खुल गवा का? केहू देखात नहीं, कैसी चीज है, जने यहाँ घर पूछे। का यार भैया? का कहा? अरे मुत्तन हियाँ जाए रहन यार, पहिले ई रस्तवा जात रहन, अब इधर जाए लागेन का? कौन मुत्तन? जेकरे कि यहाँ देखवरिया है। यह गाँव नहीं है यार। हाँ, हाँ। ये गाँव डाक के जाबा, एक गाँव में है। अच्छा, एकरे आगे वाले? ये गाँव जब क्रॉस करबा, हाँ, हाँ। ओकरे आगे में बा। अरे भाई, रस्तवा भुला कुछ है क्या? आज देखवारी है। बाबू हमरे बताएन, कहेन जा, चला जाए। बेटौना कौन के? हाँ, हाँ। जौन बा एक ठी। अच्छा। हाँ। बेटौना यार, लेकिन कौन जौन दरुइया पिया था का? दारुओ पिया था यार। उनकर बेटवा दारू पिया था। हाँ। हाँ, और जुआ खेलत बहुत। सही भैया। हमरे बाबू कहन बड़ा नीक लेकिन है यार। बताया जी। अच्छा, अच्छा। मैं जाता बता देते तोहका, अगर हुआँ जात हो, जैसे देखे हो करे। हाँ, हाँ। देखा तोहका बता देते ही, हुआँ बताया जी। अच्छा, अच्छा। दारू पिए। हाँ। जुआ खेले। हाँ। वो नंबर 2 कामो करत है। 2 नंबर कामो करत? लौंडिया बाजी नहीं करत? करबई करत, लेकिन जा हम कुछ बताया जी के वो करत। हाँ। चला ठीक है भैया, हमका रस्तवा बतावा। ई रस्तवा जब जाया, हाँ, हाँ। दाहिने मुड़े। दाहिने। फिर बाएं मुड़ा। फिर बाएं। फिर सीधे से वापस चला आया। फिर ऐसे चला। हाँ। अच्छा। जब आया कुछ दूर, हाँ, हाँ। फिर ऐसे गाँव गली ऐसे निकल चला जाया। हाँ, हाँ। वहीं पड़ी। ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ, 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 हाँ। बस भैया जात है, हाँ। ठीक है। एक बच्चे पहुँच गया। हाँ, लागत कहाँ है, यहीं कहूँ घरा बाटे। ये का घर है? ये अतरे खुतरे में कह दे, हाँ, रिश्तेदार है। बैठा ही और बुलावा, देखा केहू आवत है, उधर से आओ, वैसे। हाँ, उधर से घूम के, नहीं। बैठा, सारे सही नहीं आवे के उल्टा से तो वहाँ ना। बैठ। बैठल नहीं तो रहे, ऐसे नहीं, ऐसे नहीं। सही से बैठ। हाँ, बुलाओ, बुलाओ केहू का। बुला बेटा, तै बुला। तै बुलाओ बच्चा, तै अच्छा नहीं है, बुला। तै बुला भी। ये सारे कुकुरिया कहाँ, बिलरिया, बिलरिया कहाँ, कुकुरिया के? वही के बोला भाई, के वही हो? का? पानी ओनी जाई लई आई देई। नौका टेबलवा दई देई। बहुत नवा नवा चीज आवता है ये। बहुत नवा नवा देखा था। बहुत चीज आता है, हाँ? चुप्पे से वाला कुआं। बैठ बे आराम से। मिली। ये ससुर कुकुर दौड़ के। ये अभी आ गया बा। ये सारे। पानी सब पी गया। भैया रे, जय राम। जय राम। जय राम, जय राम। बैठा, कैसे आया? अरे, का काहे यहाँ रख दे, हटावा, ई सब के काम नहीं है, हटावा, लइ जा। पानी वानी नहीं पीते, लइ जा। फर्जी परेशान होता है। जय राम। रिश्तेदार कुछ होइए नहीं, पागल धागल आई है, पानी पी लिया यहाँ। वही का देखा, कहाँ? बर्फी बहुत ब्रांडेड रही, रसगुल्ला में सीढ़ा गच रहन रसगुल्ला। एकदम ब्रांडेड रही, ले मांग रहा हम पहले से। पहले से चुरा ले। लगता है देखवरवा ना आई गया है का? अरे कहा था बुआ जय राम, हमहू आई गए, बाबू भेजन है। जय राम, तोहरे मौसी के पेट पिराए। अरे बाबू भेजन है। हाँ, अरे तनी खातिरदारी ओरी बढ़िया करा, लई चला समनवा मनवा खवावा। अरे जब व्यवस्था करब तब करब कि हम बैठा, तब तक हम रोके हैं, तू लोग आवा। जा रोके रहा। तोरे कहे से। भाई ना यहाँ, ये भाई ना यहाँ, यहाँ, यहाँ। देखी बनाई ओनाई देई। चली बनाई ओनाई या एकरी बनावे व्यवस्था कर दे। जा बनावा। अरे यार, ये जहाँ आई है सब यहाँ के लड़कवा बहुत बेकार है यार, बहुत दारू सारू पियत है। हाँ? दारू ओरू। अरे जुआ, जुआ त इतना तेज खेला सार कि का बताई। अरे राम हो। मेहरारू, महतारी गहना गुरिया सब बेच डाए सब। और बाद और ते और एक खिनिक लइके चार दिना गायब रहन। अउबई ना। सार अउबई नहीं भलाई। पता नहीं कहाँ गुल रहन। और त और, ई ओकर सारे सतवा बियाह होइ जाए। बतावा ले, पता नहीं कैसे ओकर होइ जात है यार। और त और, हाँ। जैसे महतरिया वैसे बेटौनो कइ जाए। ए नदी गाड़ी बाटै। ए, ई महारानी गाड़ा कहाँ से आई बाटै? देखा था, इतना दिन से हमरे बेटवा के देखवारी पड़ी रही है। आइन देखवार ते भगवती गढ़वा यहाँ सारा भंडई फोड़ दे हैं। जाने भैया, हाँ? देखा, जब तुम्हारे लोग के सामने ऐसे बात कहत है, तो अब तू लोग ई तो जना फलाने भंडरिया आई हो। मत कहत है ना, इनके अनहराव आँखी ना दीदा मांगे मलीदा आई हैं यहाँ। फेंक दो चश्मा वश्मा। दहजरो को ना जो दहजरा रे पकड़े रहे हैं। एक नदी गाड़ मारी का दोनों जने गिरा। मारा, मारा, भगाओ एका। मारा तो है नदी गाड़। एका। मारा तो। बताओ, दरा देबे तई? हाँ? दरा देबे? हैं? अबे पिछड़ा लाल भला है तो कर। अरे भैया ना मारे यार, जाए दे भाई। अरे भाई, जाए दे भाई। अरे राम। अरे ना, बस करा, बस करा, बस करा। वो आवत रहे तो वो रास्ता में दो चार दिन खाई दे। ऐसे बताए, ऐसे हमहू बताई देते हैं। हमार काम रहन तो का लोग के समझाओ, वो तू लोग जा अटक के पड़ा। चाहे जवन करे। मेहरारू, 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 मेहरारू भला।